पेड़ लगाएन, इन्हें कहेन अपने मनइन का कि भैया, ई पेड़ जौन है, एका सब तई गोड़ाई भोराई कइ दीन करो कि केला सेला कुछ लाग जाए वहाँ, दुनिया भर खेती, दुनिया भर पाती। एक तो सुबेरे सुबेरे हमरे मौजा वाले पहुँच जाते हैं, प्रधानी जीते के बाद दुनिया के बवाल रहते हैं। का करी, कोई की नाई, कोई को नाई, कोई गली खरती, कोई नाली खरती, लड़ाई कइ लिहे, हुआँ कहे प्रधान जी तू चलो पंचायत। अब प्रधान जी केके चलें, नरदहा देखें, नाली झारें कि केके चलें, का करें, हैं? हम तो कहे, अरे हियाँ तक कि मेहरारू आपस में झगड़ा कर लिए तो कहते प्रधान जी चलो तू मेहरारू का झगड़ा निपटाओ। भला प्रधान होई के हम 22 पुरवा के और हम चली मेहरारू के झगड़ा निपटाई, हैं? वाह रे भाई, परेशान हैं। पानी की प्रधान जी। खुश रहो, खुश रहो संदीप बाबू, खुश रहो, खुश। कहाँ से नहीं आज यार कौन मेर घूम आए हमरे घर के? कहेन चली। अच्छा। प्रधान यहाँ घूम आई थोड़े आज। अच्छा। नहीं भाई, तोहरे लोग इलेक्शन में बहुत मदद किहो है। और बिल्कुल भाई, अब तोहरे लोग हम कहेन ना कि जीते के बाद तू हमार जौन काम हमरे लायक है, तो हमसे लई सकत हो। अरे, अब यही कमवा खरती आयन ना। कवन काम? गाँव हमरे दुई चार जन का कॉलोनी दे दियो है, दुई चार जन का। हाँ, हाँ। तो हम छोड़ दियो, ना दियो, यही खरती हम जिताए हैं, तू का बताओ? नहीं, तुम्हें कॉलोनी नहीं मिला? ना मिला दादा हम। और लेटरिन? उहउ ना मिला प्रधान जी। अब 22 ना प्रधान के ना तुम्हें लेटरिन के पैसा मिला, ना तुम्हें कॉलोनी के पैसा मिला। कुछ ना मिला। लिखायो रहा, फार्म वार्म अरे, भरे? सब भर के, भर देना, मतलब, ई पता चला कि पैसो आइ गया था, लेकिन पता नहीं का भवा। चलो ठीक है, घरे चलो, बैठो, पानी पियो और बढ़िया से हम देखी थे और तोहर काम होई, परेशान ना हो। चलो पानी चलो पियो। ठीक है, चलो। पानी धानी पियो रे, तो लोग इलेक्शन में मदद की होई तो। भैया, पानी वानी पियो, संदीप भैया। पानी नहीं का पिए, तू चला गया टॉयलेट करे तो हम कहें बैठा रही आराम से उसका। नहीं, नहीं, छोटुआ कहे ना, लेके आवा नहीं पनिया। कुछ ना। ए छोटू, पानी ले आ भैया। आओ थे, आओ थे। और बताओ, और बताओ, घर परिवार ठीक है? ठीक है सब। तुमसे बताई थे भैया कि अब जई घरी प्रधान नाई रहन, प्रधानी नाई जीते ना, तई घरी तो भैया आराम से पेट भर खात रहन और नींद भर सोवत रहन। तुम्हें बताई थे 4 बजे वो जनता पहुंच जाती मोहरवा। अरे तो कोई नाली हमरे मोहारे कहीं बहात है, ई कहत है वरहान लेके, कोई कहत है बाबू हमरे मेहरारू के यहाँ वह गरियाइन है, कोई कहत है बाबू वह हमार कोन जोत लिहिन, कोई कहत है बाबू वह हमार मेढ़ काट डरिन। अब प्रधान कहाँ कहाँ जाए, केके नरदहा झाड़े अरे हैं? तो प्रधान हो तो करे पड़ी सब भैया। अब तुमसे बताई थे कि हम अपने सब पूरे मौजा में ई कोशिश रहते हमार कि कोई ई ना कह पावे कि प्रधान जी तुमका वोटवा ले रहा तब तो तू आयो और काम नाई भवा, एका मान लियो। लेकिन तब्बो लोग चाहे जितना कह दियो, लेकिन कमे रहते कहीं दे हैं। अरे तब उ तो लागे रहते, 10 दिन बोला। तुम्हें बताई थे हम गोंडा गए परसों चौराहा की, दो तीन जने कहें कि वाह भैया, जब से तू जीत गए प्रधानी, हाँ, हाँ। तब से तोहार रंग बदल के देखाई नहीं पड़तो। बताओ भला हम किरवा होइ गए, मच्छर होइ गए, भुनगा होइ गए, नहीं देखाई पड़ी थे, काहे नहीं देखाई पड़ी थे भाई? नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं। तू बताओ अपन का का परेशानी है? अब देखो प्रधान जी, हाँ। चार जन का हमरे गाँव दिहे हुए कॉलोनी। हाँ, हाँ, चैतू का, मंगरे का, बुधई और रंगना, इनके चारों जन के कॉलोनी और लेटरिन पास होइगा रहा, इन्हें लोग का बनिगा। अब हमें नाई दियो, नाम वाम हमरो रहा, लेकिन हमें पता नहीं काहे नाई मिला। अच्छा, नाम रहा? हाँ, नाम रहा। एक मिनट रुक जाओ, पता किए रहते हैं। अरे तो और सुनो, लेटरिन नहीं मिला है। अच्छा। वो मत सुने ना कि आवा, आवा है, नमो आवा नहीं थे, बोलिस रहा। हाँ, हाँ। तो वो पैसो ना होके आवा। पैसवा आवा होई तो पैसवा हम जानी थे, तू परेशान हो, फोनवा सब पे क्लियर किया लेते, रुक जाओ, लगाई थे हम। और राशन कार्ड वो नहीं बना है। सब हो जाई, सब हो जाई। हेलो, हाँ साहेब, अरे हम प्रधान जी बोले थे, प्रधान जी। खुश रहो, खुश रहो। और अरे भाई, ई बताओ, ऐसे तोहरे होते हुए हुई? हमरे मौजा में लोग शिकायत लेके आवत है कि काम उनका नाई भवा, हैं? तो तोहरे रहे का फायदा? हाँ, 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 नहीं तो नोट करो ना। हाँ, संदीप वर्मा, डिस्ट्रिक्ट, अरे हमरे मौजवे खुए, गोमड़ी, शुक्लागंज चौराहा, तिवारी पुरवा। हाँ, इनका एक बार सुन लियो, का का परेशानी है तोहर? कॉलोनी नहीं मिला है। अच्छा। लेटरिन नहीं है। ठीक है। Ration card. अच्छा। ना तो सड़कें बनवाई देते हो। अच्छा, ठीक है, इनके जौन कॉलोनी है, इनका नहीं मिला है, गरीब आदमी है। और ओकरे बाद में ये कहा था कि राशन कार्डो नहीं बना है। और ये कहते कि राशनो नहीं भाई इनका। और ना हो तो कोटवा हमें दे देते, हम ही चलाते ना उसका। और ये कहते कि जौन कोटा बांटे नहीं है राशन पानी, उ कोटो ही नहीं कहीं दे दियो। हाँ, ठीक है, ठीक है, अरे अपने घरे खो जान लियो। हाँ, ठीक, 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 बस परेशान ना हो, तोहार काम हो जाई। अरे बस, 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 बस। अब यका मान के चलो। है प्रभु, धन्य है। सुनो हमार बात, धनी तो हम हैं, लेकिन अब जब हम बात कहने हुआ ऊपर, तो कुछ खर्चा पानी उन्हों के देक परी। तब दे दो खर्चा पानी, और का, प्रधान तो भैये हो। अरे हम कहाँ से दे दिया भाई? कोटवा तो तू बटबो। अरे तब आई कॉलोनिया पैसा तो पास कराई, लागत है पैसा। अब वो कुल मिलाई के कहीं नहीं कि 65-65 हजार रुपया लागी, 65,000 रुपया। प्रधान दादा भी में करबो। कोटा का अलग, कोटा के तो बाद ही हिसाब किताब होई। तोहार कॉलोनी पास हो जाई, लेटरिन पास हो जाई, और जो तोहार छोटा मोटा काम है, राशन कार्ड वगैरह बने, कुछ सब हो जाई, लेकिन 65,000 रुपया लागी। अरे भैया, दसों हजार रुपया ना है मेरे। अरे, 65 हो तो अरे मर्दे, पहले हमार बतिया सुनो, हम अपने जेब में कहूँ रखे का है? हमहूँ तो उनका दिया भाई सबका खर्चवा, जे अफसर बैठा है ते, हमरे घर के तो सबे लाग नहीं है, हैं? तो का कह सकी तो बताओ, तू ही बताओ कौनो हल और का पैसा कौन मिला? देखो, अब तू आपस के मनई हो, पैसा नहीं, 50,000 रुपया तुमका देक पड़ी, तोहर कमवा करावे के तो बोलो, अब नहीं करावे के भाई तो हमार गलती ना रखियो। 50,000 कहाँ से देबे? अब ये तो तोहार परेशानी है, हमें का पता कि कहाँ से देबो, कहाँ ना देबो। कसम। पहले सेवा करो, तब मेवा खाओ। ना, मतलब? आई, 100% आई, 100% आई। अब हम 50,000 कहाँ से लाई दी? का करी, मेहररुआ का जाई चीज उज गिरव रखी और का? अब चाहे मेहरारू चीज बेचो, चाहे मेहरारू बेचो, चाहे लड़का के बेचो, लेकिन अफसर का हम देख है, एका जान लियो। अब तू हमरे मौजा को तब, नहीं तो 1 लाख रुपए नीचे ना लागत कोई के। ठीक है प्रधान जी, तो कराई दियो। ठीक है, कराई देब 100%। कल यहाँ भेज देब रुपया। ठीक है, हाँ, पहले तो काल भेज दियो, पर वहीं से हम काम स्टार्ट कर दी। ठीक है, जाओ। ठीक है, और का? ठीक है, तो कराई दियो। प्रधान के जबान है यार, प्रधान के जबान है, कराई ना तो तू कहे। ऐसा जान लो। ठीक है, जाए। हाँ। अरे तोहरे लोग हमार मदद किया है, तोहार काम ना कराए, तब क्या कराई? लेकिन पैसा 50,000 होए चाहे, खुश रहो, बरुआर हो जाओ संदीप भैया, बरुआर हो जाओ, बरुआर हो जाओ, बहुत बड़ा हो जाओ। 50,000 याद रखो, 50,000 पहुँचाए जो काम कराओ तो। जनता का लूटे तो हमार काम है। करो सेवा, खाओ मेवा, अरे प्रधान होए के मजा आएगा। ये दादा, इन्हें चूतिया जनता का पता कि प्रधान जी कवन में 50,000 में एको रुपया उन्हें लोग का नहीं दिए के, सारा पैसा प्रधान जी गट। हम ही लिया भाई। अरे दादा।